हम तुम्हें पसंद बाटी? हाँ जीजा, बहुत पसंद बाटे। सही सही बताए। हाँ, बहुत निक लागत हमका। बजरा खेते में कब गइल हो? ना। नहीं? अक्को दे नहीं? नहीं। बजरा खेते में ना गए हो? छोटी सिस्टर। हाँ, मेरी सिस्टर, मतलब आपकी बहन। बहन नहीं, साली। हाँ, साली, छोड़ो ना गा। अपन नंबर 2 रुपया में दो लड्डू। अरे दीदी, तू तो रोज वहरियन जात रहो खेते कोर, आज यहरियन का करे आई है? चुप, हमार पेट पिरात बा इतना खुदे। अरे दीदी, वहरो पेट पिरात रहा, वहर जात रहो, काहे यहरियन आऊ है? अब वो तो छोड़ा, तू हियाँ आवा, तोसे ना एक ठे बात कहवइया है हम। का दीदी? ई कहत है ना बिट्टी। हाँ। सुना, हमार बात सुना। बतावा। आज तहार जीजा अवइया हैं। हाँ। हमार जीजा मतलब हमार बॉयफ्रेंड। अच्छा। अच्छा मतलब सुन, मम्मी के पता नाहीं बा, बतावे के ना, तू ना बतउबू ना, तोहरे जीजा से तू जवन जवन मंगउबू कुल मंगाई ना देबू। दीदी, हमसे जीजा से मिलवाऊ। चुप! मिलवाई, मिल लूहू अब यही। हाँ। लेकिन पहले हम मिल लेब, 15-20 मिनट तक मिल लेबे। ना दीदी, पहले हमका मिलवाई दे जीजा से। तई, तई का मिलबी? दीदी, पहले हमका जीजा से मिलवाई दू ना। अच्छा चला, तोसी मिलवाई देब, लेकिन केहू के पता ना चले। हम हाँही तोका कहब कू कू, तू आई जाऊ ना। हाँ। ठीक बा? ठीक। जैसे हम कू कू करब तब आई जाओ, लेकिन अबे जा, घरे में केहू के पता ना चले के चाहे। केहू घरे में पूछे तो कह दू ना, दीदी के बहुत पेट पिरात रहा, बार बार उठत रही, बैठत रही, हम कहे तू ही कहीं ले आज। नहीं, पहले जीजा से हमें मिलवा देबू तब जाब। बहुत जिद्दी आदमी हो तू। दीदी तो हो ने, पहले मिलवा दू तब जाब। अच्छा चला ठीक बा, मिलवा देब। हाँ। जा, लेकिन ना हम उनकरे सामने ना ऐसे ही रहू, एकदम ऐसे ही। हाँ। मतलब लागे कि हमार बहन बहुत शरीफ बा, ठीक बा? हाँ। जा, भागा। नहीं, मिलवाए तब जाब ना। अब भाई नहीं, भाई भाग जा तू। नहीं, मिलवाए तब जाब। अच्छा ठीक बा। हाँ। आइयन तो जीजा। अरे जीजा नमस्ते, नमस्ते। अरे नमस्ते। ई के है? और जीजा? यह राव। ठीक बाटे। ये तो है तोर जीजा। अच्छा जीजा, और जीजा? का, अरे ई के है? जीजा बड़ा नीक बाटेन। नीक है ते हरिया का है ना तू? जानू, this is my sister. अरे जीजा, ओ। बड़ा नीक बाटा हो तू तो। छोटी सिस्टर। हाँ, मेरी सिस्टर, मतलब आपकी बहन। बहन नहीं, साली। हाँ। जीजा। हाँ, साली, छोड़ो ना गा। अपन नंबर 2 रुपया में दो लड्डू। जीजा। हैं? अपन नंबर देबा? नंबर हम तुम्हें दे देब अब्बे। तो ई कहत हटी, अबहीं तक किनारे खुश हो, तोहर दीदी रिसिया जाई हैं। अच्छा। क्या है ऐसे तुम लोग क्या बातें कर रहे हो? ई कहत हटी कि दीदी, तोहर दीदी से हम बहुत प्यार करीला। हाँ, यही है तुम्हारे जीजा। हाँ। घर पे अच्छे से देख लो बेटा, बता देना ना मम्मी को। कितने अच्छे हैं ना तुम्हारे जीजू? हाँ, जीजा बहुत मस्त हैं दीदी, एकदम। बहुत मस्त हैं। चिकना है। तोर का लार चुगत बा यार, बात यार, खड़ी में लगे, मैं लगे खड़ी रहो, एकदम चुपचाप खड़ी रहो। अच्छा, ई कहत हटी। हाँ। हे गलवा तोरे का लगल बा? गलवा पे, हे गलवा पे। मुझे ऐसा लग रहा है तुम दोनों का इरादा सही नहीं है। दीदी, नहीं, नहीं, जीजा बस बहुत अच्छे हैं, मैं यही बोल रही थी। अब चलिए, अब इरादा सही लागत बा। हाँ, ऐसे रहो। अच्छा, कहत हटी, हमार गटई सुखा था, पानी लेते हो तू कहीं से तनी एक घूंट। जा बिट्टी, तू ले आवा पानी घर। नहीं दीदी, हम ना जाब, हम जीजा से पहली बार मिली है, पहले तो यहाँ रहो पहले। पहले जीजा बतिया लेंगे। तो हम पानी आने जाई। ले जा दीदी। हाँ, तू दोनों जनी खड़ा रहा लेकिन। हाँ, देखा, खड़ा रहा। जा, ऐसे खड़ा हो जा। जा, जल्दी जा, मैं गटई गटई जीजा के सुखत दीदी, गटई जल्दी सुखत बा, जा। लेकिन एक बात बताई? हाँ? तू अपने दीदी से तनको न बताओ कौनो चीज। हाँ, जीजा ना बताओ। हम एठो तुहें चलते हम नया बात बताए। हाँ, हाँ। गुस्सेबू नहीं ना? नहीं, नहीं। हम तुहें पसंद बाटी? हाँ जीजा, बहुत पसंद बाटे। सही सही बताए। हाँ, बहुत निक लागत हमका। बजरा खेते में कब गइल हो? ना। नहीं? अक्को दे नहीं? नहीं। बजरा खेते में ना गए हो? मिनी ओयो में गए हो, देसी ओयो? हाँ, हाँ, हाँ। हैं? देसी ओयो। चली। आवा। सीधे, सीधे, घुसी, घुसी।